का इज्जत रहे हमार? मनई काउ कहे, मेहररुआ में कौनो कमी होइ, एक मारे मेहररुआ लिया लाए। इनका पता बा, हमहू छोड़ भाग लेब। इनका माई पंचर में पंचर पेले हैं, नाहीं लिया लाओ ना प्रयागराज से भाग जइहैं। अब रोज जानत हो, अब तक फोन ना करत रहत गए हैं, अब फोन में फोन चापे हैं, इतना फोन चापे हैं दिन रात, चार चार पाँच पाँच बार, छह छह बार। अगर बिजी मिल जात, कहत हैं, "केहू से बतियात हो, कौनो बात बा तोहार?" हेलो, हाँ मम्मी प्रणाम। और सब ठीक बा? हाँ, का बताई, का ठीक बाटे। जानत हू, प्रयागराज पठए हन पढ़े के ताई। आज 3 साल से पढ़ाई करत हई। अब एक एसडीएम बनी रही, उनके चक्कर कौनो रहा, एसडीएम बन गई, उनके चक्कर में हमारे सब बलाए उठत हैं सब। कम से कम 365 मेहरारू चली गई हियाँ से। हम अकेले ही, रोज हमरे घरे वाले न्यूज़ सुनत हैं, रोज कहत हैं, "ननोक बलाए लावा, वहीं चौका बर्तन करें।" बताओ, इतना दिन के पढ़ाई मेहनत लाग बा, काउ करी बतावा। अब इतना मेहनत कइके पढ़त है, बताओ, इतना मेहनत केहे है, अब थोड़ी ताई बेकार कइ दी, का इज्जत रहे हमार? मनई काउ कहे, मेहररुआ में कौनो कमी होइ, एक मारे मेहररुआ लिया लाए। अबे हम बकलोलउ क हमरे सहूरे नाहीं ना, इनका पता बा, हमहू छोड़ भाग लेब। इनका माई पंचर में पंचर पेले हैं, नाहीं लिया लाओ ना प्रयागराज से भाग जइहैं, एसडीएम बन जइहैं। उनका पढ़ाई पठाए या चार गाड़ी नहीं पावत है हमरे चक्कर में। हम का बताई, बतावा। कहत है, "ना पैसा कौड़ी देब, ना राशन पताई देब, वहीं आपन बनवा खा, वहीं रहा।" अब हम का करी, बतावा? जब एसडीएम बन जाब, तब ना कहिहैं। अब पूरी मेहनत तो खराबे होएगा, जनते हो। 3 साल पढ़ाई में बेकार होइ जाब। मान लो उनका 10-12 साल मेहनत किए रही, तो आज एसडीएम बन गई पूरा। अब हम का करी, बतावा हमें, तू बतावा, हमार महतारी हो, तुहैं कुछ सलाह दे के चाही। अब रोज जानत हो, अब तक फोन ना करत रहत गए हैं, अब फोन में फोन चापे हैं, इतना फोन चापे हैं दिन रात, चार चार पाँच पाँच बार, छह छह बार। अगर बिजी मिल जात, कहत हैं, "केहू से बतियात हो, कौनो बात बा तोहार?" हाँ, इहे सब कहत हैं, बताओ का करी। एको दाएँ बिजी मिल जाए ना, तो कहा मम्मी के, हमरे पापा के, तो कहिहैं, "हाँ, हमें पता बा, तू कौनो लवंडा के चक्कर में हऊ, वहीं से भाग न जाओ प्रयागराज से।" और रोज जानत हो, अब तक हर हफ्ता 10 दिन पे आवत रहेन, अब रोज संझक बैठा सर आए के हियाँ प्रयागराज उतरत हैं। और उहो हमरे बूढ़ा कहत ही, "सरजू एक्सप्रेस आवत रोज, कहले चली आवे, हुआँ रहे ना, हुआँ रहे काम नाहीं ना, पढ़ाई लिखाई ना जरूरत बा उनके। हम उनका एसडीएम न बनाए पाउब, वहाँ चौका बर्तन करें, कोयर भूसा करें। हम भैया इतना पढ़ी लिखी है, हम कोयर भूसा करब ना। हम नौकरानी रख दें, चले, हम बर्तन वर्तन माजे ताई हमार हाथों कट जाए कि ना, इतना सुकुवार है। हम एका जानी ना मम्मी, बताओ, अगर तू पैसा देत हो, तोरे ऊपर हम पढ़ लेई, ना तो हम छोड़ भाग जाब।" हाँ, इनके सबके शंका पेले बा, हम का करब, कहाँ तक हम इनके सबके शंका मिटाऊ? एक के जाति सब बदनाम भई। एक जनी मान ला कि अपने मनसेधू लड़के के छोड़ चली गई, का हम वैसे करब? कौन भरोसा? के समझावे आपन खाए के इनके सबके खोपड़ी सही करे? अब हमरे कुछ समझ में आवत नाहीं ना। अगर तुहैं सबका पैसा कौड़ी देक होए तो हमें 10,000 रुपया महीना दइ दा, हम पढ़ लेई जानू। और ज्यादा मेहनत नाहीं ना, थोड़े बा के जन पार होइ जाई मऊ। इहे सब हाल बा, का बताई अब बतावा। हम सरजू एक्सप्रेस जात, हम जाब अब न भैया, हम बताइ देत हई। हम प्रयागराज आई पढ़त, हम पढ़ के जाब। हाँ, अगर पढ़ावे के होए त बतावे, बतावे, इनके रोज इनके चस्का लाग रहत, नाहीं तू घरे चली आवे, न हो हमरे जाति चार गारी पावत हैं। इनके माई कहत ही, "भगवती काटू तू पढ़े पठे, वहीं भाग जइहे तो वहीं घंटे बजउबे तू।" हाँ, कहत है 300 कुछ मन मेहरारू अपन मनई लिया लगियन प्रयागराज से। तो एनहु के जियरा हुकुर दुकुर करत बा। 93 मेहरारू खान सर के लगे सब लिया लइ गए। अब काव कहत हैं सब, "बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ।" अब हियाँ बहू पढ़ाओ, बहू भाग जात ही, तो उनके दिक्कत होत बा। बहू पढ़ावा ना, बिटिया पढ़ावा चले, लेकिन बीबी ना पढ़ावा। बीबी पढ़ा लिहन, मुड़क बरौ हींच उठे। अब जानता आज के समाज इतना गंदा होइ गवा, हम का बताई। अब बहुत दिक्कत बा, का बताई, बताओ का करी हम। एनहु सबके जीव हुकुर दुकुर करत बा, एकरे बाद कुछ समझ में आवत ना बा हमरे। एन इनके माई तो और पंचर में पंचर पेले हैं कि ये चली आवे, यहीं पे चौका बर्तन करे, हमरे बस के बावा ना, समझू। हम जब कबो नैहरे में ना के, तो हम ससुरे में करब ना। ठीक बा मम्मी, रखत है, पा लागी। एनहु कहत ही, "जा, चली जा बहिनी, घर घरे होत है।" हम कितना अपन समझाई, इतना मेहनत से पढ़ लिख के बने के सोचे, अब हमें चौका बर्तन कराई, हमरे बस के बावा ना भैया, हम कहो न पाऊ, भाड़ में जा, जा।